हाँ, हटा ले। हला पकड़ा आधार कार्ड। 40,000 आइब ना हमरे बैंकिया में? 40,000 नाहीं, मुर्गी के अंडा आइब, लेबो? केस मुर्गी के अंडा दे दिहस ओमे, पैसा ना दिहस का? Good evening. हाँ भैया, गुड़ चीनी। अरे गुड़ चीनी ना यार, गुड इवनिंग कहत ही है। अरे एकर मतलब का भाई, हम समझते नहीं यार। संझा के जवन होत है नमस्कार है है। अच्छा अच्छा, नमस्कार नमस्कार। हाँ नमस्कार, समझी नाहीं पावत हा, गुड़ चीनी कहत बाटा है। भाई भाषा जब सुने तो हम जानब। चला ठीक बाटी, कौनो बात नाहीं बाटी। देखा हम आई बाटी कंपनी की तरफ से। कंपनी की तरफ से? हाँ, कंपनी की तरफ से आई बाटी है। गाँव वालन के जवन सुविधा नाहीं मिल पावत, उ सुविधा देवाब हमसे नेटवर्क मार्केटिंग से आई है। अच्छा, मतलब हमें नौकरी मिले वाली भी अब? नाहीं यार। हाँ। हमार से कंपनी जवन बाटे ने, उ वाला कंपनी है, नेटवर्क मार्केटिंग वाला कंपनी है। एमे पैसा जमा होत है, जैसे बैंक में पैसा अपन जमा करत है ना। हाँ। तो बैंक में जैसे अब है एक आध लाख जमा कर देबे, तो ओका जब एक आध महीने, 2 महीने में 10-5 हजार, अगर 1 लाख जमा करबा, 10 रुपये दे ब्याज। तो हमार से जौन कंपनी बाटे है, हाँ। एमे अगर 100 रुपये जमा करत है, तो 20 दिन में तोहका दे 200 रुपये। अच्छा। हाँ। मतलब डबल फायदा। डबल, और 20 दिन में डबल। और सुना, अगर 50,000 जमा करत बाटा है, हाँ। तो तोहका 20 दिन में दे 1 लाख रुपये। अच्छा, 1 लाख रुपये। हाँ, ई बैंक से तेज कंपनी है हमार से के। शहर में ज्यादा चलत बाटे, गाँव में सुविधा आई नाहीं बाटे, तो हम सोचे जवन है गाँव में चली, गाँव में जवन गरीब आदमी बाटे ने, इनका से पैसा जमा करी भाई, 20 दिन में डबल लें। बात सही कहा था, लेकिन यार राजू जानता है, एकर नाम हम कभो सुने रही कंपनी के नाम। कंपनी के देखा नाम, ई सब ओपन ना किहे जाते, सब बताए उठे तो सब जमा ना करे लगी, फाड़ी न पड़ही में। बात तो सही कहा था है। ई जान ला, तोहार से नसीब है, तोहर से लगे आएगी बाटी है। मतलब हमसे अमीर होइ जाव लागत है। भाई 20 दिन में 1 लाख होइ जाए, फिर जमा कर दिए 1 लाख, तोहार जवन है फिर 20 दिन में 2 लाख होइ जाए। चला ठीक है भाई, बहुत बढ़िया ही तो व्यवस्था बाटे ई। इतना पैसा कौनो कंपनी देत ना है, तो हमार से जौन नेटवर्क मार्केटिंग वाली कंपनी बाटे है, हाँ। ई देत बाटे है, तो तू जमा कर, कुछ पैसा बा धरे है जमा करे खातिर? पैसो तो ना ले, लेकिन घर धरे जन हम जानता है, कुछ ज्यादा जमा करब, जौन हम जानता है, इकट्ठे ही आवे पैसो पूर हम में। कितना जमा करबा? वही 50,000 वाला करब। चला ठीक बाटे, जमा कर दे, पैसा दे दे, आधार कार्ड अपन। लेकिन धोखाधड़ी तो ना करबा भाई? धोखाधड़ी कैसे भैया? अगर धोखाधड़ी वाला तोहका डर बाटे ने, हाँ। तो हम अपन आधार कार्ड तोहका देके जाबे। मतलब गारंटी पूरे लेता है एकदम? पूरे गारंटी बाटे यार। चला ठीक है, तो बढ़िया है भाई। हाँ, आवा। चला। आवा। आओ भैया। हाँ। जानता है? हाँ। तू ही बैठे, हम ज्यादा आधार कार्ड और पैसे लेके आओ, ठीक है? ठीक बा, जा जल्दी लावा। हाँ, यहीं बैठे तू खटिया हमरे। जा लेके आओ, जा। हाँ। जा, जा। तोहार डबल कर दे 20 दिन में। आ गए भैया। आ गया? हाँ, पैसे लेता यही। पहले आधार कार्ड लावा। आधार कार्ड पहले? हाँ। ला पकड़ा। लल्लन नाम है तोहार? हाँ, लल्लन है हमार नाम। ठीक बा, लल्लन। तोहार आधार नंबर लिख लेत बाटी, ठीक बा? ठीक है। हाँ, सीधा जैसे डबल होए 20 दिन में, सीधा पैसा तोहरे ये आधार कार्ड के माध्यम से हाँ। तोहरे खाता में चला जाए। चला ठीक है, लेकिन ये हम जानता आधार कार्ड उठे से निकाली थी। हाँ, त अब देखा, सरकार जितना सुविधा बाटे है, सब आधार कार्डे से लिंक बाटे है। हाँ। खेते के पैसा देखा, आधार कार्डे से आवत है। हाँ, हाँ। चाहे जहाँ से पैसा मांगबा, तहाँ से टोटल आधार कार्डे से पैसा आवत है। तो बिना ला पकड़ा अपन, नाम नोट हाँ। कर ले बाटे है। ला पैसवा। 50,000, 50,000 बा ना? हाँ, पूरा 50,000 जानता भाई, काले निकाल के लेके आ रहे, करेंसी ना है पूरा ही। चला ठीक बाटे है, ठीक, कौनो दिक्कत नहीं बाटे है। और जानता है? हाँ। अपने कंपनी के नाम बताए तना रच के। याद रहे तो जानत रहबे। कंपनी नाम हमारे हुदहुद है, हुदहुद। अच्छा, हुदहुद। हाँ, हुदहुद कंपनी के नाम बाटे है। और तहार अब लिख दे बाटे है, 20 दिन के अंदर तोहरे खाता में आ जाए और तोहको गारंटी, एकदम फुल गारंटी बाटे है। चला ठीक है, हुदहुद। बड़ी भारी कंपनी लागत है हमें। अरे लागत है। बहुत हुद, हुदहुद मतलब बहुत बड़ी कंपनी है। ओकर नाम वही से जनात बा सरवा नहीं हाँ, तो। अब जान लो तोहू से अमीर हो जात जाबे, गरीब गरीब ना रह जाबे, ठीक बा? चला ठीक है, आधार कार्ड अपन दे देना। अच्छा, चला ठीक, हाँ, अरे यार। अच्छा, बिसर गया का? हाँ, हाँ, ला पकड़ा, ये हमारा आधार कार्ड है, ये। हाँ। तोहका अगर कौनो समस्या लागे, ये पे देखा एड्रेस पीछे लिखा बाटे है। हाँ, ठीक है। तुरंत आके पहुँच जाए। ठीक बा? ठीक है। जाई हम? हाँ, चला तब। ठीक बा, चलते भैया। हाँ, जा, जा। हाँ, नमस्कार। नमस्कार। जा। एक जने से 50,000 मिल के बाटे है, अब एक घर और देखत बाटे, चलते ही हैं, ले लेबे 50,000, चाहे 25,000, चाहे जौन मिल जाए, बस हियाँ से भागब यही गाँव से। ओकरे बाद दूसरे गाँव जाए, तब डेरा डावा जाए, बस चली। हे लड़की, हे, उठ। हे, तू के है जौन हमका उठावत? तू के होत हमका उठावे वाला? कंपनी वाले साहेब है, चिन्हात नाहीं बाटे, अनहर भई हो। त हम का करी, कंपनी वाले साहेब है, जा अपने घरे। कंपनी वाले साहेब कुर्सी बैठे थे, उठा। तोरे घर के बड़वार नाहीं ने? हमरा घरे केहू नाहीं, कोई नाहीं। केहू हो बुलाओ बड़वार मनई के, तोसे बात ना करब हम। हाँ, बुलावत ही है। बुलाओ। हे भौजी, बाहर में निकला। हे भौजी, कहाँ गओ? घुस गई ये हुआ। खाना वाना खात आई है, अबे खाए के घाम ना गई, 10 दाई खाबे करतीन। के से एतना चपर चपर बोलत हउ, का हुआ है? हे, कंपनी वाले साहेब आए हैं। कौन साहेब हैं रे, देखी? हाँ, बतावा। कौन कंपनिया खोले है जवन आई है? हम कंपनी वाले ही, हम सब पैसा डबल करी थी। हुदहुद कंपनी के नाम है। तोरे कंपनी के नाम हुदहुद है? हाँ। ई तो हुदहुद जैसे सियरा के नाम होत हुद बिलाव, ओकर है हुदहुद। अरे बड़ी कंपनी है, लखनऊ में बाटे है। तोहरे गाँव सब पैसा डबल करावत बाटे ने, हमार सब नेटवर्क मार्केटिंग काम है। ठीक बा? अच्छा। जैसे अगर हमरे कंपनी में 100 रुपये जमा करबू, हाँ। तो 20 दिन में 200 होइ जाए। अच्छा, इतना स्पीड बाढ़त है? हमार से कंपनी की स्कीम है यह बहुत ज्यादा बेनिफिट देत है। बैंक में 100 रुपये जमा करबू, 200 सालों में 200 ना होए। हे भौजी, एनकर बाती मा आउ जिन ना, तू फंस जाब, समझ गऊ? ए जौन बात पढ़ावत है ना, का दुनिया जानत है। ए तोहरे गाँव के लल्लन 50,000 रुपये जमा केहन कंपनी हमरे, लल्लन देख ला, ये लिखे ही है, आधार कार्ड नंबरो लिखे बाटे है। हम तो पढ़े ना आई यही है। पढ़े ना आई हो, ओसी का है, सब गाँव वाले आदमी केहू पता नाहीं बाटे है। पैसा जमा करबू, अगर 10,000 जमा करबू, 20 दिन में तोहका 20,000 मिले। सही में? हाँ। इतना तो काउ कहे जो बैंकिया में नाहीं बाढ़त पैसे। बैंक में पैसा बढ़बे नाहीं करत, जितना जमा करबू, बल्कि घटत होइम, कटा जाए तोहार। हाँ, सही कहा था, हाँ। हे भौजी, हे, एकरे बाती मा आउ जिन, नाहीं तो भगबू। चलो ए, ठीक। तू ज्यादा जानता हो, छोट भरे कहू है? केन वाले कहू हियाँ आए पढ़ावे सबके? अच्छा, हे चुप रहा, ज्यादा बोले जिन। अच्छा, सही में कहत ही कंपनी खोले आए, एक बदे बाढ़े वाला पैसे, डबल करे वाला। भाई, हम गारंटी लेते हैं, हम अपन आधार कार्ड तोहका देके जाबे, अगर तोहका कौनो कमी लागे, सीधा वही नंबर पे, एड्रेस पे चली जाओ तू। ठीक बा, ये पुलिस में कंप्लेन कर दू, आधार कार्ड पे हमरे यहाँ ले आई। हे, पैसा वैसा दो जिन, नाहीं भैया का, भैया बताए देब। अरे चुप रहा, तोहरे ये हमारा आधार कार्ड है, तू जा पैसा लेके आओ, आधार कार्ड कितना जमा करबू तू बतावा? हम 20,000 रुपये जमा करब। 20,000? हाँ। ठीक बाटे, जा लेके आवा आधार कार्ड और 20,000 रुपये लावा। अच्छा, 20 दिन में जैसे 40,000 हो जाए ना? 40,000 सीधे तोहरे खाता में चले जाए आधार कार्ड के माध्यम से। अच्छा, डबल होए। हाँ। धोखा ना करबा? आधार कार्ड के थमने अपन देहे बाटी हम। जा। ठीक है। जा लेके आवा। तोहरा यहाँ एक दूसरे का, हम तो पढ़े ना आई यही। हमारा ये हाई है सब। ठीक है, जा तू ना भाई, पछताबू बहुत। चुप रहा, तू ज्यादा बोलत हूँ। आई या नहीं है सबके पढ़ावे। ज्यादा ज्ञान जिन दा, छोट भरे कहो, भिटिन भरे ज्यादा जाना तो तू। और का, ज्यादा बोले जिन नहीं तो अखी निकाल ले। तारे अखी निकाल लेब हम। तेरे अखी निकाल लेब। आई या नहीं है पैसा मांगे भिखारी। भिखारी ना, कंपनी है, डबल पैसा करत ही हम। भीख मांगत है ना। अरे मोरी मैया रे। ए भौजी, हे, हे। का हुआ है? ये सब फर्जी वाले हैं। फर्जी वाले ये सब हैं? फर्जी में फालतू पैसे जिंदा। हे, हे, के है ने? छोड़ दिया ना पैसे। हाँ? देख, बहुत ज्यादा तोहका जानकारी बा, है? बहुत ज्यादा जानकारी बा। तू सब फर्जी वाले हैं, इसे लाई के इसे बहकाई के डबल के पहले ही लेत पूरा पैसा। हे, हमें ले तू बहकावत हो। ए, ए, कहीं पढ़ा था तू? कहीं पढ़ा था, हाँ? 12 में। 12 में पढ़ा था, तोहका बहिनी जानकारी होइ गया? हमसे सब बीए, एमए, डिग्री सिग्री सब लेके पूरा बैठा ही आई है, बीए, 12 पढ़े, 12 में कुछ नहीं पढ़ाया जाता है। बहकू जिन। ए छोटकाऊ, तू चुप रहा, डबल होत पैसे। पैसा डबल होए। मार खाऊ देख लू। के मारे? भैया हे, मारे। हे, हे, ओ डॉक्टर है ना, तो के इतना ना शर्म बा, पैसे लेते दे। हट, ये कहता है। ए, पैसे भाई, ये बता दे, जा। जा, जा, भागा यहाँ से। अपने में से तू कमाई देते, तोहरे ना देता ही, तोहरे कमाई। लड़का है ना, तू मालकिन तू हऊ ना? हाँ, हम एका भगावा, पहले एका भगावा। जब भाग जा लड़की। आवा भाई, तार लड़की कढ़ा ले कुल, ज्यादा बोला तूने। जा भाग यहाँ से, हट। हट, चली जाओ, ज्यादा ही बोलत ही। करेट माई आई, पैसे जमा कर, कल माई। एकरे सहू नहीं, पागल, आधा दिमाग को पागल। आधार कार्ड लाओ अपन, बस जल्दी जाई है, ना तो हमें भुकवा लेंगे सब। हाँ, ला पकड़ा। फूलमती नाम है तहार? हाँ। चला ठीक भाई, ला पकड़ा। अब ठीक बाटे, हम जात ही, ना तो हम पागल हो जाब, ठीक बा? पागल जी ने सचेता ही रहा, लेकिन 20 दिन में आई जा पक्का। 40,000 तोरे खाता में सीधे चला जाए, मैसेज आ जाए मोबाइल पे, ठीक बा? हम जात ही। ठीक है, जल्दी भेजा। हाँ, हाँ, जा, 20 दिन में आ जाए। गाँव वाले चूतिया बनावे में खूब मजा आवत है। और ये सब देखा मानी जात हन, 20,000 दे देहिन और 50,000 देहेन ओ। और इनका से सबके नकली आधार कार्ड दे देहे बाटे है, दुनो जने के दुई आधार कार्ड देहे। 70,000 काम होई के बाटे है। अब यही गाँव में हमें अवइन के नाई बाटे, अब लखनऊ से दूर दूसरे गाँव में जाबे। ऐसे भाई कमाई एक दिन 70,000 कमाबे, का जानी कितना अमीर होइ जाबे हम। अब हेरे हुद हुद कंपनी लखनऊ में जाए के सब, हम मजा आई के। आज खूब हम खुश हई। आज हमार जानत हा 1 लाख रुपया आए गए 50 तारीख जही। और का 20 दिन होई के बाटे, और अबकी दाई निकाले के बाद ओकर 2 लाख कराउब हमें, मैं मजा मजा होइ जावे। 1 लाख पूरा जमा कर दे सारे के, जौने अमीर हो जाए, लक्ष अमीर हो। अब जल्दी नया नया कोटो वोटो ले लेब, खरीद लेबे, एकदम बढ़िया ठंडी भी पड़ता है एकदम, ज्यादा चेक कराउब। अरे मोरे बाप रे, आज 20 दिन होई के बाटे, हमार पैसे डबल होई गए होई, मजा ही मजा बाटे। सबसे पहले तो हम सोने क हार लेबै। ए मलकिन रे, का हुआ? कहाँ जात हऊ है? जात ही, आज 20 दिन अब बाटे ने, पैसे निकलवावई। हाँ, जा पैसे निकलवाल, बड़का पैसा निकल जाए ना। निकल जाए तब? निकल जाए तब बहुत कूदिया हूँ ने। जा जीरो निकले, जीरो। जीरो ना निकले, डबल निकले, डबल। तब ऐसे तोहका देख ललचाउब, हम सोने क हार लेब, समझ गयो कि नहीं? ललचाबू तो हमू ललचा देब, जब तू कुछ ना पाबू, समझ गयो, अपन पैसे बर्बाद कर रू। अगर ना निकरे ना तो हम मारब चुनकी, जई बार होए मुड़े में कुल बिन लेब, समझ गयो कि नहीं? निकरे। हाँ, जा बिन लू, अगर ना निकला ना तो तोहका हम जान से मार डालब, जा। तोहका तो हम जरिए से खत्म कर देब। बिट्टी, पैसे चेक हो जाए? हाँ, चेक हो जाए, लावा आधार कार्ड। ला पकड़ा। हाँ, दा। अंगूठा लगावा। अंगूठा हटाई ले। बिट्टी, हमारे 1 लाख रुपया आए कि नहीं आए भाई? 1 लाख रुपया। बिट्टी, पैसे चेक हो जाए? हाँ, हो जाए, आधार कार्ड लावा। हाँ, ला पकड़ा। हाँ, दा। अंगूठा लगावा। हाँ, ठीक है, लगा देते हैं। अंगूठा हटाई ले। 1 लाख रुपया आए के बा? 1 लाख रुपया ना आए ना, 0 रुपया बाटे 1 लाख। 0 रुपया बा? और का? अरे बा, एक जना आए रहे, उनको 50,000 दे रहे, कहान तार 20 दिन में 1 लाख रुपया हो जाए। 20 दिन में ना, एको रुपया में ना आए बा। एको रुपया ना आए बा? हाँ, 0 रुपया बाटे एमे। अरे भगवान, अब का करी? जल्दी जाके पैसा जमा कर, ना तार बैंक गायब हो जाए। ठीक है, ठीक, जाते बिट्टी, हम जमा कर दे भाई। हाँ, ठीक है, जा। बिट्टी, पैसा चेक हो जाए? हाँ, हो जाए चेक, ला आधार कार्ड निकाला। ला पकड़ा। हाँ। अंगूठा लगावा। धक दबाए देबू का ओकर मशीनिया? अरे दबावत नहीं बहनी, धीरे से लगावत ही है। हाँ, लगा धीरे से। धक दबाओ, जिने को लगावा तू। काहे कि मशीनिया नहीं बोलत का? नहीं, नहीं बोलता। और धक दबाई दे। बहिनी दबावत नहीं, हल्के में दबावत ही है, ऐसे तोहर मशीनिया टूट जा, सड़ेली भवा। था बर्तन माज का यहू का? माजी त तराऊ, काऊ करी? काम ज्यादा करथू तबे ना काम कर देबो मशीनिया। और ऐसे सड़ेली मशीनिया ही बाटे। हाँ, चला चुप रहा, अब लगावा ओका। हटाई कि नहीं बताबू? हाँ, हटाई ले। हले पकड़ा आधार कार्ड। 40,000 आइब ना हमारे बैंक में? 40,000 नाई, मुर्गी का अंडा आइब, लेबो? किस मुर्गी का अंडा दे दिहस ओमे? पैसा ना दिहस का? नाही, जाए के आमलेट बनाई लू, खाई लू मुर्गी का अंडा, एको पैसा नाई ने। एको पैसा नाई ने, 40,000 रुपये का होई हमार? एक तो आज आ जात हन, बिना पैसा डलवाए आ जात हन, पैसा चेक करावे। नहीं बिट्टी, अखी मनई आए रहे ना डबल कराई ने, हमसे 20,000 रुपया लेहेस, कहे तो हम ना 20 दिन में 40,000 रुपया हो जाए। तो हम सोचे हम 20 दिन बीत गया बात, चली चेक कराई, देखत है तू तो कहा वो अंडा दे दे बा। सब जने आवत हन चेक करावे, केहू के ना निकला, चूतिया बनाई गया बा तो कसै के, और आ जा तू बिना फालतू चेक करावे। अरे मोरे माई रे, हमार पैसा वो चलेगा, भगवान मन से तो खूब कूटे। और जा जल्दी से पैसा डलाओ बैंक में, नहीं तो तार बैंक चली जाए। सही में? और का? अब कहाँ से डराई भैया, मोरे के जाई दाना पर राशन पानी बेच के तब डराई। हाँ जा, आ जाते मुँह उठाई के। अब का बताई, हमार पैसा न है, हमार मनसेधू जरिए जिए नहीं दे, मारी डारे सो जाई। का भौजी, कहाँ गए रहे हो? अरे का बताई, छोटको गए रहे पैसे चेक करावई। पैसे चेक करावे? हाँ। का भा? का भा, एक मिले आए रे, काहे डबल पैसा हो जाए, वही गए रहे चेक करावई, तवन पैसवा ही नहीं आई हमरे खाता में। अच्छा, मतलब जोन आए रहे मनइयो के पैसे जमा करत रहा, उहे में तुम जमा कर रहे हो का? हाँ, काहे के? अरे भगवान, हमहू जमा कर दे, हम तो 50,000 रुपये जमा कर दे रहे। केतना जमा के रहा? 50,000 कहा था, डबल हो जाए 20 दिन में, सरवा एक्को रुपया जीरो जीरो भई हमार खतवा। अरे का बताए छोटकऊ, ऐसे तो हमहू चूना लगाए देस का, 20 दिन में तोहार 40,000 हो जाए, हम तो 20,000 देहे रहे। अरे भगवान, हमरे बाबू त मारबो करे, हम कमाई के देहे रहन, कुल सरवा उही के दे दे हम तो पूरा। का बताई छोटकऊ, हमें तो ऐसे लागत रहा, उ फर्जी रहा, हमें से चूना लगाए के चला गा, जाना। का बताई भगवान, सरवा ने पता न कौन दिमाग के रहा, सरवा बहकाऊ दे, सब आए पता न का बोलत रहा, समझी नहीं पावत रहे। अरे कहत रहा तोहर डबल हम पैसा कइ देब, अगली साल आउब ना तो और 2 लाख देबो तो 40 लाख होइ जाए। एक्कौ कोने के ना भाई, 50,000 हम भौजी कम देहो तबो फिर बनी हमके एकदम के जब बहुत आ जाए, ओकर बाद दूसरा पूरा गायब होई पैसो भाई। और का बताई छोटकऊ, हम एका सोचत रहे हमार मसेधू सार कमाई, हम यही बिजनेस कइ लेबै ऐसे कइ के। अरे उहे महू सोच हमके अबकी 1 लाख रुपया आ जाए तो ओकरे बाद 20 दिन बाद फिर जमा कर, फिर उ सार हमार 2 लाख रुपया आ जाए। अब सोचते कौन मुँह लेके घरे जाई, एक ही नंदिया बाटे, उ हमेशा चौन्हावत रही है। का करी, जा इसे जा, कैसे जा, हम तो जात ही इसे। जाता कैसे बहकाए देब राशन पानी बेच के, और का करा।